तैयार होई, बधावे में जाए के बढ़िया से, जाए बधावा संझा के ले खूब नाचब जाए के। ई तो आई बैठतो ना उठो पे। का हो, दिना भर पूरा मेकअप वही करबू का? तो का तुम्हें लेके चाटी का हो? तो लाइक चाटी ला। अब चाटी ले, मर गया। हाँ। कहा तही चलबू कि ना चलबू? तैं देखा था, करियो हरियर हरियर तैं लगावे दा। ठीक, अच्छा, ई करियो में तोका का मिलत है, का पहले बताओ। करिया में क्वालिटी मिलला ना, सावर भला गड़न सुंदर नजर ना लगी। ऐसा करिए है तई। का है? हाँ? कुछ ना अब है। केहू नहीं आए, तू है लातन मुक्कन। तो इतना काहे ते मेकअपो करते का पहले बताओ मैं। गाना नगा सुनावा। का? ओठ लाली से रोटी बोरी के। हाँ? हाँ। तब कौन गाना सुनाए तहिन बताओ? हमरे गाना वाना ना, तय सुना हमें गाना। अच्छा, ई जवन फेयरन लवली लिया रे, ये ते खत्म कर दे का पूरा? तब तू करियाऊ कितना लगाई नहीं आवा, तब गोर होबू ने। हाँ, गाना गाओ। खूब याद अब ना निपुर जाबा। गाना गाओ। छोटे खटिया, छोट बिछौना, बलमा लागेला जैसे किलौना। आय हाय पातर मरदा हो। अरे, आय हाय पातर मरदा हो ने मजेदार, इनका में बड़ा रस मिलेला। छोटे खटिया, छोटे बिछौना, और करे आगे बताओ रे। मर्दा लागे जैसे खिलौना। हाँ, मर्दा लागे जैसे खिलौना। देखा, ठीक लगा थी, काहे कि लेट होई चले में वहाँ नाचे उचे का। हाँ रे, भले की ये बा ना, तोर अथी कुरवा ठीक है। हाँ। अरे राम रे, कहाँ से आए? चंदन। हाँ, हाँ बाबू। उठ बे, हरदम चपकाई रहत है। दूसरे को मौका देबे? कहा? कहा तई कि काम धंधा करबे? हाँ, हाँ बाबू, ए काम बाबू। धंधा करब। त जो ऐसे, हाँ? जाता है। जहाँ देखो, जाए हो। आलू बोआता हाँ, देख, तू रेडी रह ना। हाँ, जल्दी से लिया चले, हाँ। हाँ। ये समझ हुआ है तो हमरे घर के विकास कहाँ से होई? विनाश होई। का हो काली माई? का? वो कहते, का दुल्हन? हाँ। करे इतना मेकअप कहे के बाद तोर कलर ना जात। हमरे कलर पे मत जा, हवा जात है, ये कावल जला के बधावा है ने। बधावा में जात हूँ। तू जवन बनत हूँ, सीता बनी जात हूँ, ताड़का चाची जितना ही बनवत हूँ मुँहा। अच्छा। मेकअप करता हूँ। तू यहाँ का कर रहे बाबू, ये बता, फालतू बात ये मत बोला। बिना आए है जानू, बाबू को माई। का? कहत ही सुन दुल्हन, बात ऐसन है कि हम मेकअप ही होए, वो आए के चिपकाई रही कि अलुइये अलुइये बोआत है, मनई के 2 दिन का मनई कैले है, 2 दिन का पैसा दे दा, जवन आधा बिस्सा बची तहाँ बोआ जाए। पैसा अब ना है पगली, हम गरीब गोरबा खुदे यही हम हूड़ा भारी करता ही जाने। हाँ। तब कमाले कुरी हमरे खुदे बारे में कहाँ से पैसा लिया के दे? 500 रुपया दे दे, बधावा में जाए खुद। हाँ? 500 रुपया। अच्छा, बधाव जरूरी बे, आलू ना बिहान का बैठबू तू का? एक दिन बाद आलुआ रुक ना सकत है बे, गाँव में फेंक देला का आलुआ? हैं? हाँ? फेंक देला का खा? आँखा फेंक दे, अँखवा टूटत है, इतना बड़ा बड़ा हो गया बे। हाँ, तो जा बोला, समझू? अपन बोला। हरदम सजत रही, जौन बाटे जब देखा है, बस मेकअप। तू है का हमारे भतार के ना इतराज, तू है का इतराज है बे? भतार ससुर हमसे कम भतारे सही। कहा? अरे काली माई हो, काली माई हो, टोनहिन के भौंहा वही लीलार काली। अरे ओझा के ओझाई, देखा सोखा के सोखाई, काली माई हो, हमरे दुलहिन हो, कतनी नगद चेहरा, आलू ना बोआ तानू। आलू बोआ चाची, हमसे नोटों का पैसा ना हम जाई। जात है। सरका, हरिया सरका। आ, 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 आ। सरका, सरका। अरे, आओ, आओ, हम सब बिचवा में आओ नहीं, तो। सरका, तू आए चला। उतने बेला चपका रहा, अब आई खाम जाए हर सर के। चपका ना रहे, कहे आलू सालू बोआत बाटे, मैंने नाश्ता पानी ना देता है, हूड़ा भाड़ी कुल कहे बाटे, बतावा कैसे होए? अरे तब का, हमें आन्हर यही। ये हरदम शंका के दायरा में, हरदम शंका के दायरा में। शंका के दायरा में रही थे, हैं? आलू बोवे के परी बा, हैं? ओका ना जांगर ना देता ना, कहा था कि अरे बुढ़िया तही खराब ही है, अरे तही खराब ही है। सवाचे, हैं? अरे कलुए बोआत हमें हाथ में डुकाते जाते बधाव में। हैं? जाबे करे, काहे ना जाए? बधाव में जाते हैं। बाटे है। तोहर करतब देख हमर जोरा पता जरत ना जाना। का जरत। अच्छा, 500 रुपया दा। अच्छा दुल्हनिया, ये सोचत है कि हम तोका राखे ही ने, जमन के राखे ना है। कैसा सोचत है, अखिया से देखबा देखा, देखा बाबू, देखा ये। अखिया से देख ले पहले, देख ले। हाँ। समझे? निमकौड़ी गिर गए। निमकौड़ी गिर गए? करे आजकल कहानी हो, कौआ हगे हो, कौआ, कौआ। 500 रुपया दा बधाम जाए खबाई। 500 रुपया हमरे ना बाटे। आ कमाए, कमाए तो भराता है ना भाई, ना खाता हो। कहाँ भरा थी? कुल कमाई तो ही ले तू। बड़ा परगर बेटवा हटी बियाह की नहीं देता कमाई थमे। कै रुपया बेटवा दे, कै रुपया या की रहाऊ दे। अरे, तो कहाँ भाई पावत है ना, आलू सालू तैयार हो तो बेचब। बादशाहपुर कोपरी लगाए है आलू। इतना, इतना भिंडी नेनुआ भाई, 1 रुपया पता ना चली, का जानी कवन में हर रखे हैं। हे भगवान। अपने आदमी तू काय खकदार उठे? और बेचारी रोज लेके जाई ही। हाँ, दूसरा समझ पावत, कुछ समझ बूझ के बोला करे। नहीं बे, समझ से बोली था। कहे तो तोहरा जाला ही लेसा था। अरे अखिया बड़ी मजेदार हो, अब कैसे लड़ाई। हमसे लड़ावा। तोहरे लड़वाई कहाँ कमी है? लड़ावा। ये पकड़ा सारे, तई बैठे, हम जाता ही नहीं, तुम्हारा ये भाई चला चाहिए, समझे? बैठे रहा, चपका रहा है। हाँ, चपका रहा, हमार मेहरारू है, चपका रहबे करब। तू चकवा का बुढ़ाई जाए? जब तक छोड़ छोड़ भगवे, ऐसे करे कोढ़िया। जब वो हमार नाई होता, तोर होए, हाँ, हैं? सही मारे, हाँ। हाँ। तो पैसा मांग ले माई, 500। हे माई। का हाँ? 500 रुपये। 500 रुपये। बड़की भौजी कहाँ बा? पता न कहाँ है। ऐसे करा ना, हाँ। बड़की भौजी पैसे ले होए, हे माई, बड़की भौजी देवाई दे पैसे। जा मांगा भौजी से, बड़की भौजी, छोटकी भौजी यही से। बुलावत है। भौजी। हाँ। ए भौजी। का चिल्लाला दिन भर? अरे यहाँ आवा। तहार लोग का ठीका, तोहर माई का, बाबू का, तोहरे मेहरी का ठीका लेके आइला का हम? अरे हमरे दारू थोड़की है, इनरे ठीका बेचाब। अरे दारुओ से बेकार है, दारू पियत पियत तो चिचुक के छोहाड़ा हो गल है। आओ, आओ, आओ। आओ, आओ, मेहरारू समनो जिन कुछ बोले। का हो? का चिल्लात है? कहत रहे भौजी ने? हाँ। 500 रुपये दे दे। जाता है, कहाँ जाता है रे? बताओ रच के। हाँ, बधावा में। बधावा में। बधावा में जा, चाहे नचनिया बन के नाचा, चाहे जौन मर्जी तवन करा, ऐसे हमसे ना मतलब का, हरामी का वाला का, 500 रुपया। नचनी लागी थे? नचनियो से बेकार है। जैसे चुचुक के छोहाड़ा। बोली ना आवत ही कंचो तोरे। तो का बोली हम? बोला पर ननिया बात। नहीं, हम ना बोला। कमान जरूरी बधाई बधावा में जाए बदे भाई। काहे ना जरूर, दूसरे के जरूरी है, हमें ना जरूरी है। जाइए ना चिल्ला चक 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 करी हम वहाँ जाके। सहुरवा तो ना गान हिला बतियावत का। हमरो को तो नहीं में खुश है, अपन घर परिवार में राजी है। तोहरे मातिन का जाके नाची का? तोसे मंगली है का कर कर रात ही? तो तोहर भतारा काहे मांगा तो कमा के देले है का? हाँ, कमाई कमाई इटवा करा तो ही के देने। कुछ ना देले है। ना दिए है। जितना कमैला पौआ पीला। कैसे बड़ा हल्ला लंगा ले रहे हैं? तू तो कन्हवा ऊपर ले रहलू, पहले अपने घरे के ना देखो, दूसरे घरे आ जाइबू, हम अरे घरे ना आए हैं। नहीं। अच्छा, ये बतावा, तोला आलूआ बोएबू, मतलब हम मजूर लगा देला, का मतलब हम दिन भर आलूआ खेतवा में तब का करू? हरामी के लेबू का? आई हो, ये झगड़ा सुनै माई, झगड़ा सुनै आई हो। अपने खेतवा में आलू बोत रहन का है? तब का, वहाँ क्यों खेते में हैया तो ना? हमार बाबू तुमका भेजे रहन। तार बाबू भेजे रहन हमें? और के भेजे रहन? हे देखा, हे लुकलेसन, अच्छे से जाए आलू बोवा, हमरे बुढ़वा से नैन मटक्का जिन करू। अरे, सबसे नैन मटक्का माराला। कायदे से जवन काम कहा, तवन करा। बता, तो लोगन घरे रह, हम जाए, हम ऐसा कर रहे, हम आलू बोवा ना। हमरे पैसा लेत हऊ, हरामी के थोड़ी हऊ तू बोवन। पैसा ना लेत हई। का फ्री में तू बोवत हऊ? हाँ, समझ गेली, समझ, बूढ़ा सब रही है। तब आई हम ना समझ पावत रहे कि कौने प्रेम बस से आवत ही बोल। और का? ऊ कहे ना कि आलू बो दे तो हम 50 किलो गेहूं दे। गोहूं हमरे खाए का नाई बाटे, इनका गोहूं देई। तुम्हार गोहूं घरे में खर्ची नाई, माई के भुजावे। 50 किलो, वो 2-4 किलो नहीं, 50 किलो। अरे हमारी माई रे माई, 6 महीना का पूरा हमार गेहूं 500 मांगा हो, 50 किलो छोड़, 500 मांगा। अच्छा, 500 रुपया देता। के था 500? दिन भर भी नहीं, 6 बजे के आले, सब 7 बजे वाला। 120 रुपया में पूरा दिन हदे आलू बोवत है। चला, तू ही रानी मोरी 60 रुपया बड़ी जंग रहती है। हाँ। तू हमसे 500 ले ला, चला, दो जना बो दे आलू। अरे तो कम आलू बोनी लौकत है इलाका। अरे, हम बोल दे, भौजी दे दे, 500 रुपयो जाए, हम अरे, हम काहे तोके दे? हम हरामी के ना, भतार भाई, आज खटत खटत ओकर गाड़ खियाई गए। हम तो पैसा दे? जा, अपन तहार आलू बोवा, चाहे ऊपर पर जा, भाड़ में जा। तोहार ऊपर पर जा, तू ऊपर पर जा। पैसा, तू पर जा ऊपर। तू पर जा ऊपर। हम जातला, अरे, ये नानी, हमारे आलू ना जामे ना, तब तुम्हारी इज्जत करब अच्छे से। वो आखा जन जावे ना, सड़ जाए। अरे, ये बुढ़ाई पाट के बोले होई। हाँ, सड़ पतले रहे, पतले रहे, पतले रहे। सड़ जाए ये लुइया, ये कटौरी। हमरे दकवन छान में हमरे आई रही आलू, बतावा तनी। पैसा दे दे, 500 रुपया। हाँ, हाँ, भौजी। पैसा, अरे पैसा ले ले रे। पैसा ले ले। ओ माई, माई, पैसा। हे माई। नहीं, हमर नहीं पिराते, चला। माई, पैसवा दे दे। तब वाले मौका आई बेटा, है पैसा नहीं। पैसवा दे दे, फिर दवाई तो का। पैसा ना आवे बेटवा, जब दवाई है, जब दवाई है, पैसा ना। 2 रुपया हमें चाहे, हमें जाए के बताओ हमें। ओए, का करी रंडियाऊ, तो बतावा। चुप, अरे, चुप। अरे अम्मा, ऐसा नहीं, नहीं, दुनिया के चाहे ले चाहे दे, चला हमने निकलल जा। हमरे भाई भतीज नाई कहूँ भरन, हम बधावा नाई गए। कमा ना सकत है। आइला। बड़ी बधावा आई थी। पैसा ले, हला, पैसा दे दे, दे दे डंडा। नहीं जाए दे काम। ए बाबू, बाबू ओ। हाँ बे। यहाँ हमारा काम बा। ना मैं समझा दे काका। बाबू आवा आराम से। पतोहिए बा। हाँ, हाँ। कहत रहे बाबू हम चला जाता ही। हाँ। पतोहिए तो कुछ बात कहे। अच्छा, अच्छा, कुछ कहा चाहता? हाँ। 500 रुपया दे दा, दे देब हम खाना वाना तू टाइम से। हम जाता ही आलू देखे, लोकेशन बोवत ही। हाँ। इतना जल्दी आया। जा, जा, जा। बाबू। देबे? का? ओ, खाना पीना टाइम, टाइम से? अच्छा, अच्छा, तो हमें 500 रुपया दे दा। हाँ? हाँ। 500? हाँ। 500 रुपया। लेकिन ऐसा ना है। हाँ। कब जाबू तू? ये देखा, ट्रेनिया है 6 बजे, पतरई केराकत जाए खने। केराकत? हाँ। दे, पगली केराकत के परक में। ऐसा करना, चल, हम अपने मोटरसाइकिल से पहुँचाई दे। सही में? हाँ। कितना बजत है? मान ले 6 बजत हो ना? हाँ, अरे 8 बजे बधावा लगी, 8:30 बजे। तो रात हो जाए, मान ले चल तोका पहुँचाई दे। चला ठीक है, लेकिन दिहा जरूर। दिहा, देब, अब रहब वहीं हम जानू। का देता है हो? हाँ? का देता है? कहाँ? का देता है? कहा था इनका लुइये बोए को का पैसे देता है, हम कहे पैसे न देबे, हमारे हुड़ा भाड़ी करत। तब चली हम, तब आया। ई ना है, ओकरे कवन खेत में बड़ा तो हुड़ा भाड़ी करवाइया भा। केकरे? वही लोग रसनवा के। ओकर तू देखे ना हो भाई। नाही। अबे बड़का कोला वो देखे कहाँ हो? कहाँ बा बड़का कोला? 1 कुंटल भरे आलू लागत बड़का कोलवा में, बता दे, 1 घंटा ट्रैक्टर चलत। हम चली आया ना। हाँ, चल, चल, चल। ओकर कोलवा अच्छा, ई बतावा, कोलवा भर जाए उनकर अगला घरा के बगलिया ओकर बड़का कोलवा है, 1 घंटा ट्रैक्टर चलत हो, जौन अच्छा, ठीक बाटे। हाँ। हम तोहई कहे है कि तू, हम चलत है खेतवा में, तू आवा। हाँ, जल्दी से। हाँ। का यहीं गलचौरे लागा ओका चिपक के? गलचौरत ना, यही पगली। हाँ, गलचौरत ना है। कहे बाबू 500 रुपये दे देता, हम कहे हमरे पैसा ना, जब अम्मा से मांग अपने, तोहरे लगे पठवत रहे। अरे तब का, हम देखत ना रहे डंडवा पर से, हाँ, उचके डंडवा पर से हम खड़ी रहे, हम देखत रहे, देखिए का करत है। गलत समझत है अरे पगली। तब का, हम गलत समझत है, तो जौन हम कहूँ, हम समझत, समझे? तो बड़ा नगद है, फुकौनो नहीं त, हैं? हरदम इच्छने रहबा, उधिरवान रहत है। छक कंचदाऊ, अब तोहार देखभाल अच्छे से कर।